साहब, मोबाइल चोरी का कंप्लेंट लिखावे आ रहे हैं, थाने के सामने से हमार साइकिल चोरी होइ गए है। बताओ, मोबाइल का दरखास्त अबहीं लेबे न किहो, साइकिलिया के हम का करी? एक बात का जान लियो साहब, यही थाने के सामने हम धरना दियब, अब तब तक नाहीं उठ के जाब जब तक हमार साइकिल मिल न जाए, ये का बताए देत है। गजब का बेवकूफ आदमी है तुम। थाने के अंदर का हमारा जिम्मेदारी होता है, थाने के बाहर तुम साइकिल से आया था कि हवाई जहाज से आया था, हमको क्या मालूम? हम देख थोड़ा रहे हैं तुम किससे आया था। चुपचाप यहाँ से चले जाओ ना, बीसन डंडा मारेंगे कम से कम अभी। सारी धरना देने की जो तुम्हारी गर्मी है ना, बहिरे निकाल के रख देंगे। धमकी देता है बेवकूफ कहीं का, भाग जाओ यहाँ से चुपचाप। साहब, हम बहुत गरीब मनई हन, बड़ी जतन कई के मोबाइल खरीदन रहा, वो तो चोरी होइन गए रही। अब साइकिलियो चली जाई साहब, तो हमार हाथ गोड़ कट जाई। हमरे ऊपर कुछ रहम कर दियो साहब, ना एकदम से अति करो दादा। हम हियाँ रहम करने वाला धर्म खाता खोल के नहीं बैठे हैं, ठीक है? और तुम्हरे जैसा दुई कौड़ी का आदमी के ऊपर अगर हम रहम करने लगे ऐसे, तो पूरी जिंदगी रहम करते करते बीत जाएगी। तुम हियाँ से भाग रहे हो कि नहीं भाग रहे हो? बेवकूफ, सुबेरे सुबेरे बोहनी खराब कर रहा है। सही बात है, बोहनी तो खराबे कर रहा है ससुरा। बताइए, सुबेरे सुबेरे कंप्लेन लिखाने आया है वो चोरी का। मारपीट किए होते, कत्ल फौजदारी होता, किसी का हाथ पैर तोड़ डाले होते, अभी मिनट के पहले कंप्लेन लिख लेते, उसमें दुइ तीन पार्टी इन्वॉल्व होता है ना। अब चोरी चकारी और आम पब्लिक की समस्या के लिए हम नहीं बैठे हैं भाई, समझता ही नहीं है पब्लिक आजकल का। अब तुरंत ही तितिर हो जाओ यहाँ से, हम तुम्हारी शकल नहीं देखना चाहते हैं। और दोबारा थाने की तरफ रुख मत कर लेना बेटा, इतना बताई दे रहे हैं। अरे कुछ सोच समझ के बोलो हो साहब, काहे बका गरीब मनई धइ के पुहेते हो बिना मतलब के? मने जब थनवा के समनवा से बेचारे को ओकर साइकिलिया चोरी होइ गए, तो उ तोहार जिम्मेदारी नाहीं है, हैं? थाना के रखवारी कइ नाहीं सकते हो, स्टेट के रखवारी का करबो साहब? ए चाचा, ए, फालतू बात बिल्कुल नहीं कर देना, इतना बताई दे रहे हैं। यहाँ वकालत झाड़ने की जरूरत नहीं, चुपचाप चले जाओ तीनों लोग यहाँ से, चले जाओ इसी वक्त, इसी में गनीमत है, नहीं बताई दे रहे, बहुत गलत हो जाएगा तुम लोगों के साथ में। मने यहू से ढेर कुछ गलत करबे रहे साहब, जवन तुहे करे के चाही तवन करते ना हो तू, तू तो खाली पब्लिक का टार्चर करे बैठा हो हियाँ। ई सेवा सुरक्षा गति एका कुल हटा के लूटपाट केंद्र लिख दियो पहाड़, जवने आदमी दूरी से देख के सचेत होइ जाए, तोहरे लगे अइबे न करे। गलत करिहैं हमरे साथे। अरे वका कुल करे के पहले जान लियो कि हमार नाव है पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले, ठीक है? बिना मतलब के बात न कियो साहब, न ठीक न खाई का बताए देत है। तब एक तो ओकर बेचारे केतना नुकसान होइगा, गरीब मनई कौनो मेर मेहनत मजूरी कई के जियत खात रहा, वका कंप्लेन लेके बजाय धइ के हंगाए हैं 1 घंटा से, हम यह सुनित है इनके। ऊपर से हमरे सब बोलित बा तो गलत कह डरी हैं, करो गलत, हमहूँ तो देखी कैसे गलत करत हो तू। ए बाबा, ऐसा है कि हम तुम्हारे नौकर नहीं हैं। अपना मुंह बंद करो, नहीं बुढ़ापा रद्द कर देंगे अभी तुम्हारा। अपने सामान की रखवाली करना इनकी जिम्मेदारी कि हमारी जिम्मेदारी है? ताला लगाएंगे नहीं, साइकिल चोरी हो जाएगी तो हमारे सर पे आके सवार हो जाएंगे। अभी हम लोग जा रहे हैं पेट्रोलिंग पर, बाद में आना तो देखेंगे। दिमाग खराब कर दिया एकदम से। खराब होए खातिर दिमगवा होए के चाही साहब, कहाँ से बतुआत हो तू? यह थाना के पूरे क्षेत्र में कहाँ कहाँ गांजा, अफीम, चरस, स्मैक के तस्करी होत बा, चोरी में बेचा जात बा, ई पूरे क्षेत्र का पता है, खाली तुहें नाहीं पता है बस। यह थाना के बहरे निकल के कौनो अनपढ़ गंवार मनई के पकड़ के वसे पूछ लियो, तुहें वो अवैध गांजा के तस्करी, अफीम के तस्करी, जितना नशा के सामग्री है, सबके अवैध अड्डा पर ले जाके पहुंचा देई। यहाँ तक कि जवन स्कूली लड़के हैं, 10वां तक नाहीं पास हैं, नशा पत्ती के फिराक में आइ गए हैं, वनहू का सारी जानकारी है। एकर माने हमें लोग का समझी कि एक पचवा फेलो के इतना तोहरे दिमाग नाहीं है, जेका तू खराब करे के बात कही करत हो बिना मतलब। साहब, ये तो बिल्कुल डर ही नहीं रहा है हम लोगों से। हैं? कपड़ा उतारने में लगा हुआ है। इससे जल्दी से पीछा छुड़ा लो साहब, इसी में भलाई है। अच्छा ठीक है बाबा, अभी जाइए यहाँ से, साइकिल ढूंढने का समय नहीं है अभी। हम अपना ये पेट्रोलिंग का काम निपटा के देखते हैं आपके विषय में क्या कर सकते हैं। तोहरे जबरदस्ती के है, हियाँ से नाहीं जाब आब साहेब, हमरे सब जागरूक बाटेन हर चीज के मामला में। ने कौनो सांसद, विधायक, मंत्री के भैंस हेराई गए हुअत, भैंस छोड़ो, कुकुर हेराई गए हुअत जाओ, तो तू नाली, नरदहा, उखुड़ी, गन्ना, खेत बारी कुल एक कर डरते हो। और तू ही का दो चार थाना के पुलिस लपटिया के वका हेरत। अब गरीब मनई का साइकिल मोबाइल हेरे के तोहरे समय वय नाहीं है, समय नाहीं है तो समय निकारो। हमरे सब हियाँ से 1 इंच नाहीं हालब। अब ज्यादा जोर जबरदस्ती करबो तो बे पूरे गांव का बलाए के यहीं ठड़िहाए दियब हम। रंगीले, जाओ इसकी कंप्लेन ले लो, दरखास्त लिखवा लो, उसमें साइकिल का रंग वंग, मोबाइल नंबर सब नोट करवा लेना, जाओ। हाँ बिल्कुल लियो कंप्लेन। ई डंडा पटक के रुपया कमाए के अलावा बहुत काम है साहेब, जौन तुहें सबका करे के चाही, ओपर ध्यान दिए के चाही। चिथरू भैया, जाओ लिखवा दियो साइकिल का रंग रोगन, कब खरीदे रहा, मोबाइल नंबर, बाकी सारी चीज नोट करा दियो।